समझ लियो तुम, घर में बैठा रहे, तेरी लैला का हमसे कोई नहीं छीन सकत है। लैला का पटाए के रही। हमका लैला से कोई नहीं छीन सकत है, चाहे जितनी बड़ी दीवार आ जाए। लैला, आई रे। लैला, बाहर निकल। कवन है सुबह सुबह नर्री फाड़ रहा है, चिल्लाए रहा है? वहीं आए के ना हाथ डाल के नर्री में जबान निकाल ले। सुबह सुबह करिया काटा नर्री फाड़ रहा है। लैला, हम हैं। लैला, खाओगी का केला? अरे मजनू, अरे यार, तुम तो एकदम भिखारियों से भिखारी थे, कैसे एकदम जेंटलमैन बन गए, एकदम हीरो की तरह दिख रहे हो। क्या बात है, तुम तो भिखारियों से भिखारी थे, क्योंकि तुम तो भिखारियों से भी भीख मांग लेते थे। अरे भिखारियों की औलाद, हम तो ऐसे देखे नहीं यार मजनू, तुम तो कमाल कर दिए। लैला, तुमको पता नहीं है कि हमने कितने घाट के पानी पिए हैं। सारे घाट के पानी पी लिए, एक घाट भी ना छोड़ी है, क्योंकि हमारे दादा परदादा ने बहुत पैसा छोड़ा था, बहुत जमीनें थी, हमने जमीनें बेच दी, 50 लाख रुपया मिला है। 10 लाख रुपए खरीदी साइकिल और 20 लाख रुपए खरीदा मकान और 20 लाख रुपया बचे हैं बैंक में। अब धीरे धीरे खर्च करही। लैला, चलो, अब हमसे शादी करो, बहुत पैसा है हमारे पास। चलो लैला, चलो। अब करिया काटू, तुम यहाँ चले आए हो? जब हमारी शादी वादी फिक्स हो गई, कार्ड वार्ड छप गया, तब तुम आए हो? और चले जाओ, नहीं तो चप्पले चप्पले तोहका हम मारी। और चले जाओ इज्जत से। लैला, यह का बात है? हैं? पहले तुम हमसे प्यार करन रही, अब हमका धोखा दे रही हो, हैं? यह तो बहुत गलत बात है। नहीं मजनू, अब हम नहीं ये जा सकते तुम्हारे साथ। अब हमारी शादी फिक्स हो गई है मजनू, अब बस बहुत हो गया। अब तुम चले जाओ, नहीं तो अभी अपने भैया से बताए कि तुम्हारी हड्डी पसली हम ना तोड़वा देते तुमको। अब निकल जाओ, हम अब तुम्हारे साथ ना हम जा पाए। लैला, या का कह रही हो तुम? तुम हमसे शादी नहीं कर सकत हो, तो फिर से पहले प्यार करत रहो। बताओ, 20 लाख रुपया चाहिए कि नहीं चाहिए तुमका? 10 लाख रुपया हम लेंगे और 10 लाख का हम करेंगे शॉपिंग। यूं। लैला, तो इसका मतलब तुम मुझसे शादी करोगी? ये नहीं हो सकता, हम तुमसे शादी नहीं कर सकते, क्योंकि हमारी शादी फिक्स हो गई है। या का बात है? तुम कह रही हो हमसे शादी नहीं कर सकत हो, हैं? रुपया तो सब चबाई गई, हैं? या का बात है? मजनू की औलाद, अटकी तुम्हारी है, हमारी नहीं। पसंद तो हम तुम्हारी हैं, तुम हमारी नहीं। चले जाए, नहीं झपड़े पइहो। तुरंत हम बुलाए और तुम्हारे गांड पे गेहूं खेती करवाइए, ठीक है? लल्लू राम, मसाले कुत्ते भिखारी, भग, निकल। मत दुत्कारो लैला, हम तुम्हारे आशिक हैं, कोई भिखारी नहीं। बहुत पछताओगी, सोच लो एक बार। लग रहा तुम आइयो ना, तुम हियाँ आइयो कि हम हुआँ आई? अगर हम आएंगे तो तुम्हें लइके जइहैं सीधा। सुनो लल्लू राम, कल के तो पैसा वैसा खतम हो गइल, तो का करिहो, तो तुम हमका बेच दइहो? ऐसी भल तुम निकल जाओ। अब पहली बार तो तुम एकदम भिखारी हो, हाँ, खाए खातिर तो तुम्हारे पास बाद में रही ना, तो का करिहो, हमका भूखे मरिहो का? हाँ, आ चले जाओ, नहीं तो भैया के हम तुरंत बुलावत हनी। रुके रहो लल्लू राम के बच्चे, हम अबहीं तोके हम बतावत। भैया, जाके देखो बहरवा कोई आया है, चिल्लाए रहा। कौन चिल्लाए रहा है? चलो अभी देखता हूँ, उसको पेलता हूँ ना, ठीक हो जाए। कौन है बहिनी हमारे परेशान कर रहा है? बुला लो, चाहे जी का बुलाए, अपने भैया को बुलाइयो, अदरक की चटनी खाए के है, फुल जोश में है। आओ भैया, हथवा गोड़वा तोड़ के इनका बैठा दो। कौन है हमारी बहनिया को परेशान कर रहा है? अभी हड्डी पसली सब तोड़ के रख देता हूँ। अदरक की चटनी खाए के है, फुल जोश में है, और तेरी चटनी बनाई दी, चटनी। हाँ, तेरी मैया।